ये गाँव वाला माहौल कितना अच्छा है यहाँ पे। शहर में न ये हवा है और न कुछ है। और जो जामुन का पेड़ एक यहाँ रहा है, हम लोग खेलते थे, बैठते थे। हाँ, हाँ। किधर था वो? वो झुरा गया, कट गया। झुरा गया, सूख गया। आओ बुद्धिलाल भैया। अरे भैया। जलवा है भाई तुम्हारे यहाँ। भैया राम राम। आओ। हाँ। बैठो भाई। मंत्री जी आ रहे हैं आपके यहाँ, तो कहा है भैया? भैया मंत्री आवे चाहे संतरी। हाँ। ठीक है, हमका भैया जो काम करे का है गाँव में, वो काम करब। न मंत्री दे जइहें 1 रुपया भैया, और न संतरी हमका 1 रुपया दे जइहें का। बैठो। ठीक बुद्धिलाल भैया, ठीक। अरे हम गरीबन के यहाँ कहाँ बैठिए भैया? नहीं, ऐसी बात नहीं ना बुद्धिलाल भैया। अरे नहीं। लो भैया, तुम्हारा आप ऊपर आइए आप। अरे नहीं, ठीक। अरे नहीं, नहीं, ठीक है। बुजुर्ग आदमी। अरे नहीं, आप बैठो। आओ भैया, हाल चाल ठीक है सब? हाँ, पहचाने उनका? नहीं, इनका तो ना पहचान पाए हो। बचपन में हम लोग आया करते थे। हमें मौसी लड़का है। खेलते वेलते थे। जो वकील होइ गए कानपुर में। अच्छा, वो भैया ही का? हाँ। तो बहुत बड़े होइ गए। हाँ। अरे, यहीं खेलते थे। हाँ। पेड़ वेड़ था, जामुन का। अबे पूछे थे जब। पूछ रहे थे। हाँ। और बच्चा ठीक हो? और सब ठीक है, बड़ा अच्छा लगा यहाँ आके। हाँ, यही यार। कहाँ गाँव का माहौल और कहाँ शहर की जिंदगी। ये समझ लो आप कहाँ जी रहे हो? हम तो नर्क मा पड़े तो अरे नहीं, ये स्वर्ग है भैया। अरे जैसे तैसे काट रहे। भैया, लाला हमार बहुत दिन बाद आवा है, अगर हम पानी उनी के इनका पूछ ले भाई। अरे नहीं, बस आटा गुड़ थोड़ा खा लियो, थोड़ा सा पानी उनी ले आई। अरे पानी, बीड़ी सिगरेट भैया। कोई कुछ नहीं, कुछ नहीं, बैठो। बैठो, परेशान ना हो। अब बात के यही कही है कि हम भैया के यहाँ गए रहने तो कुछ पूछे नहीं ना। अरे गाँव की बात, कोई बाहर की बात, बाहर की थोड़ी है। ठीक, बैठो। बुद्धिलाल भैया। हाँ। सुना है कि मंत्री जी आ रहे हैं, जनो आपसे खाना खाए। भैया, ये बात तो हमहू सुना है। भैया, मालूम हम गाँव में काहे में बुरे हैं? ये जो हमार मुँह आए ना, हम खर खर कही दई थी, तब हम पूरे गाँव में बुरे हैं। 5 साल होइगा भैया, मंत्री जी नजर ना आए, और जब चुनाव आगा तो मंत्री जी घर घर घूम रहे हैं। अब सुने में आवा कि हमरे खिया खाना खाए आ रहे हैं। अरे मंत्री जी आ रहे हैं तो कुछ देके जइहें, कुछ फायदा होई तुम्हारे। अरे भैया, 5 साल पहले भी तो मंत्री जी आए रहे, तब का देके गए रहे? आज देख लो हमरे घरन का, और फिर इलेक्शन आ गवा है, फिर वहीं का वहीं रहिबे, मंत्री जी ये खाइए पिए चल दे। जौन है सब अमीरन के लिए है, हम कल भी वैसे हैं, आज भी देख लो सब वैसे हैं, सब वैसे, हमारा गाँव देख लो, सब वैसे का वैसे बसा है। बुद्धिलाल भाई। हाँ भैया। अगर कोहू से कहो ना तो एक बात हम बताई। भैया, हम आपकी इतनी बात भई है, हम कोई से कुछ बात बताए गए हैं इनका? एक दिन हम प्रधान के यहाँ बैठ रहे हैं। हाँ भैया। वैसे उनका फोन आवा। हाँ। मंत्री जी का। अच्छा, अच्छा। प्रधान जी बात करत रहे। हाँ। तो यही खाना पीना, तब इन्हें हमहू पता चला, हाँ, हाँ। समझो कि तुम्हारे यहाँ आ रहे हैं। हाँ। तो वह वो कहे लाग कि खाना खाए वाली बात बताए मंत्री जी कि खाना खाना है, हाँ। उनके यहाँ कैसे कहीं खावा जाए? हाँ। तो कहन कि ऐसा है, कोई साफ सुथरा घर बताओ, वही खाना खाई। हाँ। तो कहें कि ऐसा है मंत्री जी, इनके यहाँ कहाँ खाना खाई हो? ये टट्टी उट्टी जाती हैं, हाँ। जैसे हगे जात तो हगे के बाद ये हाथ वाथ नहीं धोआवत। हाँ, प्रधान का हमका हगाए और शौचालय में रहा करत रहे का? अरे ऊपर बैठिए आप, अच्छा नहीं। अरे नहीं, ठीक है बच्चा, बच्चा। अरे नहीं बच्चा, तुम बुजुर्ग आदमी हो। अरे ठीक है बच्चा, बच्चा, बैठो। बैठो। तो ये प्रधान कहे खाना ना खाओ। हाँ। तो उधर मंत्री जी कहे, नहीं यार, नहीं समझ रहे हो प्रधान जी, क्योंकि चुनाव का समय है, हाँ। तो माहौल तो बनाना पड़ेगा खाना वाना खा के। हाँ। तो कहने ऐसा करो, एक काम करो, हाँ। फिर ये खाना हम होटल से मंगा के रख देई, हाँ। तुम खा लेनो, हाँ। है ना? हाँ। और नहीं उनके हाथ से खाना ना खाओ। हाँ। कहने हाँ, यहो तरीका सही है। हाँ। तो वही दिन कहो तुमने ये खाना जो है, होटल से रखवाओ जाए। हाँ, होटल से आई, वहाँ खाना खाइए। फिर तुम्हारे जो बर्तन है, बर्तनों तुम्हारे यहाँ यूज थोड़ो ही है, बर्तन तुम्हारे यहाँ नहीं, दूसर बर्तन ही है प्रधान के घर से, वही में खाना आई, वो रखा रही बस। तुम्हारी दुल्हन या तुम अपन जो है, वो कैसे लेके जाइयो। बस केवल हमका दे का है। हाँ, बस, बस। भैया, हमरे गाँव का प्रधान में तो बड़ा आईबी है। हाँ। गैर गैर गाँव के देख लियो जाके, सबका कॉलोनी मिल गई। और वो हमसे पता नहीं काहे चिढ़ रखा थे इतना। हम जहाँ के तहाँ वहीं हैं। बच्चा, हाँ। वह टोला में दुर्गा पूजा होत रहे। अच्छा। और हमहू लोग रखाई थी दुर्गा जी की मूर्ति। अच्छा। हुआँ तुम पहुँच गए हो। ये बात तो हमरे किहाँ ना आए। यहाँ भी आना चाहिए। और यही रोड से गए हो, दुइ कदम हमरे किहाँ भी धर देते हो आके। हाँ, 5 मिनट के लिए आ सकते हैं। और जब इलेक्शन हुआ, तब तुम आए की सोच रहे हो कि चलो चलिए मिल लेई चल के, उनके किहाँ खाना खा लेई चल के। सही है। भैया, आपे बताओ। लाला, हम सोच लिया है, हमार जितना टोला है, वह एक भी वोट न देई अब की बार। लाला, हम प्रधान जी का वोट दिया और प्रधान जी कहते हमका वोट नहीं दीन। अब हम कान पकड़ लिया, अब हम कोई का वोट न देब। अरे वाह, देख रहे हैं कितना प्यारा है। ये सब चीजें शहर में कहाँ मिलती हैं? इतना प्यारा बकरी का बच्चा है भैया, देखो कैसे खेल रहा है। मुर्गे के पास काफी बकरी है। अरे बकरी है, बकरी, अरे वाह, बहुत ही प्यारा है। भैया, ये तो गलत बात है कि वोट नहीं देंगे आप। हाँ। वोटें नहीं दोगे तो अच्छे लोग आएंगे कैसे और देश का विकास, गांव का विकास कैसे होएगा? वोट देना तो जरूरी है और देना पड़ेगा। भैया, एक गलत आदमी आ गया, हाँ, हाँ। आपने वोट देना बंद कर दिया कि आपका वोट देना बेकार। हाँ। अब अगर वोट देना बंद कर दोगे, हाँ, तो अच्छा आदमी कहाँ से आएगा और कैसे काम होएगा देश का और गांव का? बात तो भैया सही है। वोट तो देना जरूरी है। ये बात हमको नहीं अच्छी लगी कि हम वोट नहीं देंगे। भैया, आप सही कह रहे हो, लेकिन चुनाव समय पता का बात है कि आदमी के अंदर लालच दे दीन जात, पैसा दे दीन जात, दारू पिया दीन जात, तो यही मा अपन अधिकार जो है आदमी उल्टा सीधा ऐसे दे दिया तो को हाँ भैया, चलावा। हाँ, हाँ। हैं? जिसके कारण गलत आदमी आ जाता है भाई, वो गलत काम करेगा ना। हाँ। हाँ। आदमी जो तो एक दिन आके तुम्हारा पाँव छू रहा है, हाँ। फिर तो एक दिन अगर तुम्हारा आके पाँव छुई तो 5 साल तुम तो पाँव छुआई कि ना छुआई? भैया, जाइत भी है, नहीं मिलत है। मिलत है? नहीं मिलत भैया। यही है? हाँ, हाँ, हाँ। भैया, हम बीड़ी ये बीड़ी ईड़ी ना पियो। हाँ। देख रहे हो खांसी, अपनी हालत देख रहे हो, पतले होते जा रहे हो। अरे, इनका कई बार मना किया है, सब ये नशा पत्ती ना करो। बीड़ी सिगरेट नशा में का हाल हो रहा है, नए नए लड़के बीमारी के, कैंसर के वो शिकार हो रहे हैं। बीड़ी वीड़ी छोड़ो, स्वास्थ्य का ख्याल रखो, फल फूल खाओ और मतदान करो जैसा आप बता रहे हैं, अच्छा जीवन जियो, ये सब बंद करो, फेंको ये सब। भैया, जो आप कहे हो, आज के बाद हमरे दिमाग में बैठ गया, आज के बाद जाए भाड़ भैया, अब हम ना पीबे भैया। समझ में आ गई? हाँ भैया, हाँ, हाँ, हाँ। अपना ख्याल करो, हाँ, हाँ। घर का ख्याल करो, हाँ। ठीक है ना? हाँ। हाँ, अब ना करो। हाँ भैया, हाँ भैया, हाँ। और वोट जरूर डालने जाओगे जैसा आपने कहा। हाँ भैया, हम जाब, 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 जाब। ठीक है, अभी समझ गए सब बात। जाब।